बप्पा, पाए लागी। का हाल है बप्पा? खुश रहो बेटवा, खुश रहो। का हाल चाल है? कैसे आज सबेरे सबेरे केस पधार दिहा? बहुत बहुत तोहार स्वागत है। आओ बैठो हमार लाल। बस बप्पा, सब ठीक है, लेकिन कुछ बात यस यह है कि आज हम सोचन सुबेरे ड्यूटी जाए से पहिले तोहसे मिले जाई। कइयो दिन से सोचत ही, हमें बड़ा दुख है और ई दुखा हम कैसे कही? का दुख है बेटा? तोका पढ़ी लिखी बिटिया दिहन, नौकरी पेशा वाली दिहन, काम काजी दिहन, सुंदर मुंदर दिहन, स्मार्ट दिहन, सब कुछ दिहन। तोहार मेहरारू 80,000 रुपया कमाए महीना का, और तू अबहीं दुखी है, का बात यह बताओ? इतनी सुंदर लड़की पाए के, पढ़ी लिखी कमासुत पाए के तू रोता है? हाँ, हमें तोहरे दिए ले से या तोहरे ओथा से कौनो शिकायत ना है ना। हमें दाना दहेजा खूब देहा, खूब हमार घर भरिया, सब कुछ भरी देहा। हम ई पूछी थी, ई बिटिया तोहार इतने लंबे लंबे नाखून वाली रही, एके बचपन से नाखून ना काट्या का कब्बो? और दूसरे चीज मान ले, बहुत सामान दिहा घर गृहस्थी के, तोहका ई सींक वाली झाड़ू दे का मतलब रहा? हम यह दू चीज से, एक तो तोहरे बिटिया के नाखून से, दूसरे यह सींक वाली झाड़ू से बहुत परेशान होइ गा ही बप्पा। मतलब हम ना समझेन बेटा, का बात कहत हा तू? हमार दामाद है तू, एस कोड वर्ड में बोलबे तो हम ना समझेन। का कहत हा बतावा? नाखून और ओके झाड़ू के का मतलब भा? जाने बप्पा, जो ई तोहार बिटिया कौनो घरे वालन से या हमरे कौनो बात से नाराज रहा थी, और जो हम बगली कहूँ आस पास आई, तब तो ऊ जो नाखून बढ़ाए हैं, ऊपर से ऊपर नकली एक्सटेंशन और लगवाए हैं, ओसे धइ के इसे निकोल ही देती। अब्बे कपड़ा उतार दी तो देखा हमरे पीठी हाथ में कतरा निशान परा। और जो हम कहूँ दूर रही घरे वालन से, अपना वहरी अइहें, तो झाड़ू लगावे के बहाने अइहें और सींक ऐसे चोंक दइहें। दरे दरे हम घायल भाई, पूरा पैंट और शर्ट उतार के दिखाई दी, तो हम कुल कटा पीटा परा है। और ना बोलिहें ना बतलइहें। हम ई पूछी थी, ये नकली नाखून और झाड़ू से के अपने आदमी का घायल किया है? अरे, ई का बात बतावत हा? नाखून तो यहूँ रखाए रहत रही, हम कैसे विश्वास माने ले कि उ नाखून रखाए रहत रही तो जौन हा हियाँ नोच लेत रही सबका? और हमें ना विश्वास, हमार बिटिया यस ना है ना, समझे ना? खबरदार, आज के बाद जो यस बात कहा तो। बप्पा, आप माने ना माने, कहा हम कपड़वा उतार के फेंकी दी और देख लिया, विश्वास न मनब्या। हम तो कही थी तू पढ़ी लिखी के जगह अनपढ़े दिहोत, तनिक कम कमाए वाली दिहोत, लेकिन तनी सहाय वाली दिहोत, तनिक क्रोध का अपने काबू में रखा तू। हम बहुत परेशान हो चुकी है ना, और बहुत तंग आइ गा ही हम। हमार यह, इनका यह रवैया रहे, तो हम या तो अब घर छोड़ के चला जाब या इनका लाइके हियाँ पहुँचाए जाब। ई का कहत हा बेटवा, लाए के पहुँचाए जाब? अरे तोहार अबहीं आदत ही ना है न मेहरारू के साथे रहे का। साल 2 साल रहब्या तो बर्दाश्त करे सीख लेब्या कि कैसे बर्दाश्त की जात है मेहरारू। हम एकै भुक्तभोगी यही, एकै ना दिक्कत कहा। उ नाखून के सहाय के आदत पड़ जाए, झाड़ुओ के मार खाए के आदत तुहें पड़ जाए, और तू सीधे तोहार शरीर ओके आदत बनाए ले सहाय के। टेंशन ना ल्या, हम तो यह समझाओ कि प्रेम से रहा, तुहू कमात धमाता, वो कमात धमाता। चुपचाप रहा और चुप चल के बैठे के होए तो बैठा दरवाजे पर, नाय ना बैठा, समझे कि नाय? बहुत देर से तोहार हम सुनत यही बकवास, अपने बिटिया के बारे में एक शब्द और ना सुन सके। और इतने से परेशान हम झाड़ू और ओकरे नाखून से, अगर तू ना सुधर्या ना तो अब की ओका हम स्टील के तीन चार ठी बेलन और दई के पठाउब, जौने ऐसे जहाँ मारे बिल्कुल लाल हो जाए। समझ में आए कि ना आए? हमार बिटिया ऐसी है ना, हम कैसे मानी ली? चुपचाप जस दमाद है, दमाद के रहा, तोहार गोड़वा पूजे, तोहार मुड़वा ना पूजे, फोड़ डारब बेलना बेलना मुड़वा। समझा कि ना? हमार बिटिया के आज के बाद बुराई और लेके आया ना, खबरदार। बहुत सही, एक तो चोरी, ऊपर से सीना जोरी। एनही बिटिया गलती करे, हमहिन बर्दाश्त करी। चला अपन काम करा, सह पाउब सहब, ना लाके पहुँचाई जाब। और अब भैया लोग देखत हा कि आजकल ओरहन देख के का हाल है। भैया लोग का देखिहैं, ऐसन होत है बियाह शादी खेल होत है गुड़िया गुड्डा के कि तनी के कौनो अब वो बात बन गया तो लाके पहुँचा जाबे। जब ओखरी मुँह डारे है पहरुअन के गनती ना होत है, जाके बर्दाश्त करा तू आ, तू आ।